अरे भगवान, हमार बक्सवा तूर के कुल चोराइ ले जाई, तब तोहरे लोग अइबो। कहाँ है? जल्दी से आवो, चोरवा हला घरा में। अभी दुनिया न रहि जाई। ए काका, कहाँ जात हो भागा? अरे अब बच्चा का बताई, बहुत बड़ा घटना घटत है ऐसा ही थोक, जान नाहीं पायो? नाहीं, जान तो नाहीं पाएन, का होइगा? अरे मर्दे, वाह होए पुरवा पहिया हो, चिरकाहे खिया सियन कट गवा। अउ आए दिन बाबू कौनो न कौनो गाँव में यहाँ रोज जान जाओ चोरी होते रहत है, कुछ पता नहीं चलत है कि कहाँ के भैया ये मंडली आइ गए। कहाँ के चोर आइ गए सारे हो, इतना साथ हैं, कुछ जान नहीं मिलत। अरे बिल्कुल कानो कान खबरे नाहीं लागत बाबू, रतिया भर कुल गउँवा वाले जागत हैं लेकिन पकड़ नाहीं पउते। चिरकाहे कहाँ रहे पना? अरे बाबू, बरामदों में सोवत रहे कहत, अभी नवा नवा पतुआ तो आए रही, बेचारी के चीजियो उठाए ले गए। बताओ अब का किरवा परिहन के सारेन के किरवा परिहन हो कि हो का इतना दुखी करिहैं तो। केहू गरीबे कहिया सतइये तो उन्हें आटी वाटी ना आए काका, तू परेशान ना हो। अरे बच्चा चली हमहू आपन मोहरा द्वारा देखी, नाहीं तो सारे पता नहीं कब हमरो खिया फाट पड़ा। अब विश्वास नाहीं रहि गए। दिक्कत तो हइये है काका, हमहू चली अपने घरे बैठी आए। हाँ तो बच्चा देखो यार, वार टहरो ना, जुग जमाना बड़ा खराब आइगा है। का करी काका, ये थोड़ा बयान लागत रहा, घरा एकदम पकुसत है। अरे भैया, हम चली अपने मोहरे परा रहबे, कम से कम चोरी चकारी से तो बची घर द्वार। हाँ चलो काका, हमहू चली अपने घरे। बताओ, अबही तक का ई दुनिया हमार पूरा गांव मोहल्ला शांत रहा, लेकिन अब ये सारे पता नहीं कहाँ से फाट पड़े है। हे बच्चा, अरे हमार खाना और पानी ही पहुँचाए दिहो, हम मोहारा छोड़ के कहूँ डोलब नाई, बड़ा कुल चोरी चकारी हुआ था गांव भरे में यहाँ। अरे हे बाबूलाल भैया, अरे सुनो, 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 हियाँ आओ हो। बैठो, बैठो। जय राम काका। जय राम बाबू, जय राम। अरे, का हाल? कहाँ घूमत हो ऐसे? कहूँ ना है काका, ऐसे जात रहन चौराहे पे। अरे भैया, अपन घर द्वार ना छोड़ो भैया, गांव भरे में बड़ा कुल डकैती परत है हो, चोरी चकारी कुल हुअत है, ना जान पायो। क्या करे यहाँ होइगे काका? अरे मर्दे, वा चिरकाहे खिया, आवाजे उनके का नाव है, घिसियावन की पता नहीं का नाव है, उनके खिया भैया सियन कट गवा, कुल चोराए ली गए बेचारे के हो। अच्छा, जेकरे में बिहावा रहा काका ना? अरे हाँ भैया, वो नहीं खिया बेचारी पतोहिया के पूरा चिजियो जेवरो चोराए ली गए। हम सुने नात बात के पूरा पहलवा खोल ले। अरे बाबू, ई बात तुम्हें कैसे पता हो? अरे काका, का बात करते, चोर अक्सर पायल खोलत। हाँ, हाँ, तो यही लिए हम मोहारे बैठा है, यह दे इंजन मोहारे खड़ियावा है ना बाबू? हाँ। ऐसी डोला बनाई देखी तो केकरे दम है। हाँ, चलत है इंजनवा काका? अरे बाबू, अबही परसलिए खरीद के लान है, नवे ताजा टनटन है, मोहारा छोड़ब नाई, देखी ते, अरे हमसे बड़ा चोर। नाहीं, नाहीं काका, दिनों में चोराई लिया था ना काका? दिनों? हाँ, सुने ना हम कि दिनों में चोराई लिया था। नाहीं, दिन के बात तो हम नाहीं जान पाएन बाबू, लेकिन तू कैसे कुल बतिया जानत हो? अरे हल्ला, इलाका भर में हल्ला। हाँ, तो वही कही थे, सुनो बाबू, अरे नवा है, ओमहन कौनो गड़बड़ी नाहीं है बाबू, कही थे घर द्वार ना छोड़ो यार। अरे कौनो दिक्कत ना है काका, हमरे लिए कौनो दिक्कत ना है, हमरे घर में काव पे है, लोटा थरिया ये है, सब है। हाँ, हाँ, सही है। एक तो रात भर सोयन नाई बाबू ना, ये टेंशन में है सार, आँख कड़वा थी हो। तो ना हो, सोई लो काका। नाही, सोइब तो नाई, चाहे जवन होइ जाए, चाहे ऐसे आँख ऐसे ऐसे कीन करब, लेकिन तो सोइब नाई बाबू। अब ना सो काका, कहे वाला हमार फर्ज है। अब की तो 2 मिनट बैठो तो तनी हरिया झपकी मार दी। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। अब ज्यादा टाइम सोइबो तो चला जाब काका। नाई, नाई तो ठीक है। बहुत तेज अखिया कड़वा थी हो। सोई लो, सोई लो काका, दिक्कत ना है, हम बैठा। सो, सो, बिंदास सो काका, कौनो दिक्कत ना है, सो। नाई बाबू, टेंशन पकड़े है। हम बैठा हन, कौन टेंशन है? अच्छा, ज्यादा टाइम ना सोए, सोई लो आराम से। हाय रे बाप, बाबूलाल, मिट गए, मिट गए दादा, मिट गए। हो देखो, रखौते रखावत कुल। रुक जा, पिछवे बाबूलाल के हम जाई तो। ओ तुझे भूलना तो। बाबूलाल। का काका? कहाँ हो मस्तान जात हो? ई मजाक हमें नीक नहीं लागत है, का बताई दीत है। कौन मजाक काका? मने एक बात बता यार, तू हमार इंजनवा का किहो? हम तोहार इंजनवा का किहे? अरे मर्दे यार, तुम्हें बैठा है, हम 2 मिनट सोए का हो गए यार, तू इंजनवा गायब कर दिहो। 2 मिनट? तब और का? अरे काका, टाइम देखो। का टाइम देखी? टाइम तो हमार खराब चले लाग। अरे खराब ना चले लाग, तू कह रहा 2 मिनट सोई, आधा घंटा हुआँ पसर कर सोवे लागे हो, ओकरे बाद हम चला आएन। अरे तो हमें जगावे ना चाहिए हो। अरे गोहराए, हिलान डुलान, काका, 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 हिलते डोलन ना है। यार तो इंजनवा हमार कहाँ गवा भैया? अरे अब हम तोहरे घरे रखावे ठेका लियान, हम आपन घर द्वार देखी, तोहार देखी, बे हमरे कोनो लूट ले जाए कुछ तब। अरे पतोहिया मार डारी बाबू, आपन जेवर बेच के तब इंजन खरीदवाइस राखे सीधे खातिर, हम का कहा बोलते? और जेवर बचा है? अरे अब का बता दी, वह लुटवाई दी, वह लुटवाई दी। दूसरा इंजन खरीद लियो, परेशान ना हो। जाओ यार बाबूलाल, तोरे पर हम भरोसा किहन, गलत किहन हो। कवन गलत किहो काका, ई बताओ, हम 2 मिनट कहना कि नाहीं कह रहा कि 2-4 मिनट सोई लियो। अरे हाँ, औंघाई लाग गवा यार, तो 10 मिनट सोई गए हो तो तुम्हें जगावे चाहिए ना। अरे हिलावत रहे ना इसे काका, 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 हुआँ ऐसा लागत है। अरे जाओ यार, हमार इंजन चुराए गवा, खोपड़ी खराब हो गई। अच्छा, ए, बाबूलाल। देखो, माने हमार बात ना है ना, दिनों में यहाँ चोरी आवत है करे। बाबूलाल, मजाक ना करो यार, कहूँ यहाँ बाहर किया हो तो बताई दो बाबू। अरे हम चोर देखाई थे, चेहरों पर हमरे चोर देखात है? अरे नाई, जैसे मजाक किहो होए तो हम जी नाई कहीं चोराई लिहो है। का है, तू हमार भौजाई हो, मजाक करबे? जाओ यार बाबूलाल, जाओ, अब जिंदगी में केहू के ऊपर भरोसा ना करबे यार। देखो, एडजस्ट ना लगाओ काका, एडजस्ट ना लगाओ, ठीक है? इलाका में हमें बदनाम ना किहो। अरे जाओ यार, जाओ बाबूलाल, जाओ, बताई। घर द्वार आपन अपना ना देख पाए, हुआँ सोई जे है तो 4-4 घंटा सोइबे करिए। आए है बाबूलाल, मजाक ना किहो, ये हमार भौजाई को। लाओ दाल छौंकी। भौजाई, का हाल है? ठीक है भैया, तू आज कैसे ऊपर आई गयो? अरे तोरे काम के चीज बतावे चला आए ना मो। का होई? ऐसा ही चोरी चकारी ज्यादा होत है, थोड़े बच के रहा करो। कहाँ चोरी होई गा तुहैं? वाह लियो, चिरकावन डिहवा में यहाँ चोरी होई गा। हाँ। हाँ, और वही पुरौआ पे यहाँ चोरी होई गा। तो दिने में होत है? दिना मा होत है, दिना में यहाँ। और जेकरे घरे मरद मर्दोसी नाई रहत है, उनके खियाँ ज्यादा होत है। और जेकरे खियाँ शादी ब्याह रहत है, उनके खियाँ। हे भैया, तब तो हम तो खेते में बसी ही, हम अकेले रहित है। खत्म। हमरे घरे कौनो मर्दो नाई हिन। तो तोहरे खियाँ हो सकत है भौजाई, वही तो सतर्क करे आए हैं कि मने बच बचाए के रहा करो, नहीं दिक्कत हो जाई, तब फिर समझ लियो बात के यहाँ। जा भैया, तू आयो और डरुआई दिहो। सोने खार वार पहिरे ही हो। तब का करी अब बताओ? अब जैसे तुमका इतराज ना हुए तो हम रहा करी तोहरे सथवा, और का? हमरे घर? हाँ। और सब काव कही? कही काव के? जब मियाँ बीबी राजी तब का करिहैं काजी? जा भैया, तुहू ऐसन बात का तो कोनो हमरे लोग मर्द मेहरारू होई? अरे कहित है और का होई थोड़ी ना, जैसे केउ कहिहैं तब। मने ये कहिहैं कि उनके घर रहा थी नहीं, कुल डर लागत दियो, और का बताई भाई, तब आपन चीज जेवर ऐसे हेरवाई दियो। कि तो अपने उन्हें बुलाई ली, लेकिन अब उन्हें काम वाम कहाँ रे चलत है। दुनिया भर पैसा कमात है, उन्हें बुलाए के तू यहाँ का करबो झूठे फालतू में यहाँ? ठीक है भैया, रही तो कौनो विषय, अब का करी, अब जागे के परी राती वाती के। हमें ना रखबो? आग रहा, कौनो दिक्कत नाई है। हाँ ठीक है, और का? तब जाई घरा बताए आई। ठीक है, जाओ बताई दियो और फिर आओ, वहीं रहो, आए? हाँ, हाँ। ठीक। अरे बगलिया हमरो खेतवा तो है, खेतवा देखे बहाना चला आवा करब और रतिया में यहाँ लेट जावा करब, कौन दिक्कत है? हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। अरे बताई दियो, जाई थे खेत देखे। हाँ, हाँ। ओकरे बाद तुमका देखब। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक। देखो काका सोवत है। ए काका, काका, जरूरी है यार, साइकिलिया लेके रहा इनके। काका, बे, बे लायक खड़ियाई दिया। के? अरे ससुरो, अरे तू ही खदेरो, हाय रे बाप, तुहैं हम यस नाई जानेन रहा हो। काव नाई जाने रहा? अरे दादा, हमार इंजनवा लइ गयो तू और साइकिलो लिहा जात रहो, आप पकड़ गयो तू। फिर असरे ले आओ रे। अरे सुनबो बतिया काका। काव, काव सुनी दादा, अभी मने बताओ, साफे साफ पकड़ लेना, काव सुनी हो? चोर लागी तो तुमका? मने तो क्यों चेहरा से चोर देखात है, मने बताओ भाई, साफे तू लिहा जात हो साइकिलिया? भाई, गोहूँ पिसावे जाए रहा, हम साइकिलिया काम रहा, मांगे आए रहा। तब मने मांग्यो रहा कि चोरावत रहो हो? गोहरायन तो सुनबे ना कियो, तब का करी हम? जा मर्दे, हमरे तो यार जैसे जान पड़ता सनपात चढ़ा है भैया, इंजनवा हमार चोराई तो गवा है। हाँ, हाँ, सुनेन ना, हाँ। का सुने रहा यार, इतना महंगा इंजन बताओ, तब हमार कैसे चोराई चोराएगा? नाहीं जान पायो बाबू, बाबूलाल यहीं बैठा रहे। हाँ। बस उनसे हम कहन। ए काका, नाहीं जान पाए, हमें लागत है उहे लइगा है बाबूलालवे। अरे पूछन तब कहा था काका, तू 1 घंटा सोई गयो, हम चला गए रहन, हम का जानी। सार झूठा दिखात है हमें, शकल तो कहे ठीक नाहीं लागत है। चलो भैया, अब तो मार जाते हो यार, चलो उठा लियो। हम यही से पकड़ के बल्ला रहन कि आज हम पकड़ लियो। अरे नाही काका, अब आधा घंटा में लाइत है। जाओ भैया, जाओ, ले जाओ। का बताई? तू तो डरवाई दियो हमें एकदम। अरे डरवावे का, हम तो जानेन कि आज हाथ साफ करे के मौका मिल गया, लेकिन अब घर के लड़का ठहर गए। बताओ साला, काका के भरोसा ना है हमरे ऊपर, चोर बनाई दिहिन। इतना वफादारी ना करी इनके साथे, तो और चोर बनाई दिया करें साला। कौनो काम लागत है तो हम ही कामे आइत है। तनी भर चोरी का होए लागे, हमार नौवे बदनाम कई दिहिन। बताओ साला, ओके चक्के बंद है फलनवा के, ओकरे खिया जाए के परी चिरकोलिया खिया। अब ककवा सक्कात होई कि इतना टाइम होई के साइकिल लेके कहाँ रहिगा। ओहो, बड़ी तेज पेशाब लाग है। रुक जाओ, रुक के कैली तब चली। अरे राम, इतना तेज घाम है, का बताई। बाइक क्यों ना आवत जात नहीं करे ली था। बड़ी तेज घाम है साला, ये घाम में यहाँ जब पड़ जाए तो कालरा पकड़ लिए। ओहो, चली थे घरे, अब शरबत बनवाए आराम से ना, नहीं तो तबीयत खराब हुई जी, पक्का है एकदम। अरे बाप रे दादा, साइकिलिया कहाँ चला गए बपई? यहीं तो खड़ा रहा यार, कहाँ चला गए? अरे बाप रे दादा, हमरे हाथे से खुदे सामान गायब हुई जात है। भौजाई के ठेका लिहन कि तहार एको सामान गायब ना हुई, हम खाली रही तोहरे घरे। देखो काका काव कहत है हम्मे अब। लाओ बढ़िया धोए ली तब जाब बारात आराम से। चमकाई है पहले खूब। अरे कितना गंधान, ये का धोतो तो नहीं रहे लागत है। का हो बाबूलाल भाई, कहाँ जात हो? बढ़िया चार्जर भाई, मोटरसाइकिल लाए हो? नाही हो, मंगनी लाए ने, नात बात के हुए। अच्छा, अच्छा, बड़ा चमकाए डालत हो भाई, बारात रात जाए के का हो? तब का ही, नगीचवे जाए के कलिया ना, तमकन लाओ बढ़िया धोए हुए ली, चमकाए ली, तब आपन लेके चला हुआ। नाय, नाय, धोए लो, धोए लो भाई। गाड़ी जाओ सारे का बोलेरो में पीछे भर दिए थे। हाँ, ओमान मजा ना आवत होई। तब का? गड़िया तो ठीक ही हो। अरे, फर्स्ट क्लास गाड़ी ही बतावत हो। हाँ, भले पुरान होइ गया, लेकिन स्टार्टिंग उस्टार्टिंग बढ़िया हो। स्टार्ट करके देख ली। रहाई दो यार, तेल ना है मही। का बात करत हो? ठीक है भैया, कौनो दिक्कत ना है। और का, चली तो हम जात रहन खेते में, यहाँ खूंटा गाड़े। ठीक, ठीक। धो भैया, जाओ बराती। अरे बाप रे बाप, मंगनी गाड़ी लाए ना मौसिया के, कौनो उठाए ले गए। अरे दादा, मौसी मारी जइयो, नहीं कहीं ना कि दई दियो। कहाँ गए गड़िया यार? बाबू ललवा आ रहा, लेकिन बहाव चला गए रहा। अरे बाप। बताओ, 10 मिनट खातिर लइके गए रहा साइकिल, 1 घंटा होइगा, अभी दिखाई नहीं पड़े। जैसे जान पड़ते कि खुद चक्की गड़िहैं तो पीसिहैं तब लइहैं साइकिल हमार। हाय रे बाप, हमें दवाई लावे जाए के है, देखातो नाहीं भाई। काका, मूड ना खराब करो यार, जब तुमका साइकिल ना देख रहा तो घर ही मना कर देते। हरामी साले, मने साइकिल लेके गए हो हमरे मोहरे से ना कि नहीं लेके गए हो? अरे लेके गए तो रास्ता में यहाँ पेशाब करे लागे, पर तू साइकिल उठा लाए। अरे दिमाग ना खराब कियो खदेरू, बता देते। तू दिमाग ना खराब कियो काका, नहीं देख रहा तो मना कर दे चाहत रहा। हरामी साले, मने मारे लगा बब्बे, बताई तो बे, दांत वाँत टूट जाई तोहार। मने बताओ, साइकिल लेके गए मोहरे से ना, का कियो, बेच डारे हो? अरे बेच का करे डारेन यार, लावत रहे रस्ता में पेशाब करे लागेन, तू ही लेके चला आए। मने ओकर हम जिम्मेदार हैं, हम कुछ ना जाने, हमार साइकिल लाओ, हमें दवाई करावे जाए के हो। गेम खेल गए हो काका हमरे साथे, नाइंसाफी करत हो तू बस। अब चला जाओ खदेरो, अब दिमाग ना चाटो हमारा, का बताइ देते हो। तब के लइके साइकिल यार वहीं से? मने हम ससुर यहीं बैठा बाटे, इंतजार करी थे तोहार। अब बताओ, हम लेके आ रहे साइकिल हो? तू ही तो बताइ गए ना, जाई थे चक्की पे यहाँ गोहूँ पिसावे। अरे तो हरामी साले, एक बात बताओ, हम तोरे पीछे पीछे गए नहीं हो? अब काका, मूड खराब होत है हमार, जान लियो। अगर तोहार मूड खराब हो चाहे कुल खराब हो, ठीक है, हम ना जानी था, हमार साइकिल लेके आओ भैया, हमें दवाई करावे जाए के है। अब हम ना जाने, साइकिल गायब हो के भरपाई 1 रुपया ना दिया। हम तोरे बाप से वसूल ले, तू कौनो खेत के बथोई हो? तो जाओ वसूले उन्हीं बाप से हमरे। ई का होत है हमरे साथे हो? साथ मुहारे धरे धरे इंजन गायब हो, साइकिल लेके गवा, कहा था हमार साइकिल गायब होई गए। अरे रुक जाओ, तोहसे तो हम वसूल लेब दोस्त, लेकिन अब इंजन के पता चल जाए तो उन्हों से वसूल लेब। अरे उनके कहीं तो कबर में से हम हल्के निकाल लाइब, और तो बातें छोड़ो। हे चार्जर। का भैया? तहार मोटरसाइकिल गायब भे रहा? बा भैया, बात न करो, मौसिया के मंगनी लायन हा। हियाँ आओ, दिमाग बताई। हाँ, हाँ, सही। ठीक है, ठीक। ए काका, उठो तो बताई। का हो चार्जर, का होई गया? ठीक। अरे बहुत बढ़िया भैया, पक्का यार, हम चूकब नाई। जाओ, जाओ, जाओ। ठीक काका। ठीक। अरे बहुत नीक दिमाग बताए हो दोस्त। हे भौजाई, का चौकी ही हो? का भैया, जौन बताए गए रहे, वही डर लागत है। वही खरती तो आए न है कि फिर दोबारा होए ना, पूरे गांव में यहाँ चोरी होइगा, खाली तोहरे घर बचा है कि भवा ना आए। तो ना हुए भैया, तो ठीक है। तो वही खरती तो आए न है कि ना हुए। पूरे गांव में यहाँ सब बताए दिया न, अब तरकीब लगा के पकड़े वाला। तू निधरक होई के सोए हो, चोरी चकारी होई ना तो डराए हो ना तनका हो। और हमरे सब रहबे आहर बाहर आए। उनके काम तो तमाम कइ दिया जाई हो। और ये कहूँ घर ही मार डारे तो? उ नौबत ही ना आए, ओकरे पहले हमरे हाजिर होई जावे। हाँ, तू खाली सन्न मार के सोए, ओका ई लागे के चाही कि सोवत ही बस, और जौन चोराई ओका चोरावे दियो। हाँ, ठीक है भैया, तोहरे ही लोग देखे हो हमार घर दुआर, नाहीं तो जानत हो। तुमका हम पहिलन कहे हन, तब अम्मन जाने वाली कौन बात है? ठीक है, ठीक है। आराम करो, आए? हाँ, ठीक। और बाकी हमरे हन, तू टेंशन तनका ना लिहो। ठीक है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है, हर सीधे रास्ते की एक काका। हाँ खदेरू। शिकार अंदर चला गा है, एक काम करो तू, हम ये मुहारे पे खड़ा हन और तू वह गेट के लगे जाओ। जहाँ से हला है ना? हाँ, हाँ। और देखियो दोस्त, खजुआ जाले से बहिरे ना जाए। बा, कहाँ सार जाए पाई? सन्हन में जाओ, हम पिछवारे पहुँचित है। जाओ, जाओ, जाओ। अरे भगवान, हमार बक्सवा तूर के कुल चराइ ले जाई, तब तोहरे लोग अइबो? कहाँ है? आओ जल्दी से आवो। चोरवा हला घरा में। ए, ज्यादा चिल्लाबो तो दाब दे, बहुत बोलत है, समझियो? कहाँ? अरे बंदूक, बंदूक से हम ना डराई। पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। बहाव एकर बंदूक, हर जाए। हरामखोर, बड़ा माल चराइ लियो बाबू। ये कुल लइका हमारे भागा जात है। रुक जाओ बस। सारे, कौन होस रे? रुक जा, पकड़ो, हम मारी न लवा पई। रुक, अरे पिछोड़वा मारो, पिछोड़वा। चूं पूं नाई करत है काका। बहुत आसुर चुअर है ई। अरे ऐसा पता नाई कौन मेर के हरामी है। भौजाई। रुक जाओ, रुक जाओ, गोड़वा मार के भाग ना पावे। भागे कोशिश करत है। इनके जब अभी हम देखियो ना, कुल मार रखे, भाग ली तो चला ए जाए। खदेरुआ। हाँ। अरे ससुर, हमार हाथ पिरात है, पकड़े रहो, मारे थे हमें। मारो काका, मारो। रुक जाओ, लटाई मत दो। अभी चिल्लात काहे नाई हो खदेरू? पता नहीं सार काहे नहीं चिल्लाते, गूंगा तो नहीं है, गूंगा चुअर। मुँह खोल सारे, तब देखा जाए गूंगा है कि काव है। ई तो मेहररुअन के छिपावत है मुँहा हो। रुकी जा तो। अरे बाप रे बाप, खदेरुआ। ए काका, ई हाय रहा। अरे तो बच्चा, तू खूब खेल खेले हो हमरे साथे, हैं? खूब खेल खेले हो हमरे साथे तू दादा, हमार इंजन चोराइ लियो। और चार्जरवा के मौसिया के मोटरसाइकिलियो तू ही चोरायो है। हम ना चुराए काका। अबही, अबही बोलो। झूठ बोला था सार, झूठ बोला था। हम्मै शक रहा पहिले नहीं कुप्पा। और साइकिलिया हमार? यह सार नहीं का हुई। सही सही बताए दो बाबूलाल। पहला दिन आया ने काका। पहला दिन आयो है? हाँ। जब ना, ना। पकड़ जात तब यह कहाँ से पहला दिन आए? अरे पहले दिन है भाई, भैया, भैया, पहले बता सारे, बता, बता सारे, बता। मार, मार, बता, मार। बता जल्दी ना, मारा लब्बे, बता। कई जने हो, कई जने हो, बताई दो बाबूलाल। हम अकेले हैं काका। बताओ, पूरे गांव तू तहलका मचाए हो भैया, वो आँखी के सामने चुअर हमरे हियर नाई पायन। काका अकेले हम। अकेले हो, खदेरू? हाँ। ऐसन करो, ले जाओ का पिछवारे बांध दो। जब ही हम, रुक जाओ काका, कुछ उधारे हैं, देखी तो। कुछ ना हो। देख। छोड़ सारे, छोड़, हाथ छोड़। यही तू ससुरऊ होशियार बनत हो। अरे भगवान, हमार जौरवा हुआ है। मने तहार गटैया कनवा खाली है, तब जौरवा नाई चोराई, सोई से सार भागा जात रहा। अरे कुल, अरे बाप अरे रे। दादा हो देख। ए, ये जो हमार सोनवा वाला। बहुत असुर चुअर है काका। तू खदेरू देर ना करो यार। फटर फटर सार ताकत है, हम तो कही थे कि गरमाए सरिया के अखिया निकाल ले। सुनो, एका ले जाओ, पेड़ों में बांधो, ओकरे बाद में बताई हम जुगाड़ यार। अब ना करबे। नहीं, अब तो करो, तुहे करे लायक अब राखा ना जाई। अब कबो न करबे, तोहार हम इंजन वापस दे देब काका। देखा? ना, ले चलो, पकड़ो, ले चलो। तोहार इंजन और साइकिल दे दे। ना। छोड़ दो, गम। ए, हो जाई। तो सरिया गरमाए लाओ, दू ठो तो हमरे बानी। गम भर बेइज्जत हो जावे काका। अब चलो। तोहरे के सामान वापस। अच्छे, अच्छे। हाँ। मंगल भवन।